No, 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 no. चल बगल। अरे, कहाँ ओमा जात है? का हो? हाँ। ये या घर है? हाँ, घर तो ये बाटे। हाँ। हाँ, या एक खिलौंडा ये दिखाता है का इनके? अब पूछा ताऊ। भैया जय राम। जय राम काका, जय राम। और ठीक है? ठीक है। काका, हमार बियाह कराया है। तोरे बाबू ना दिखाता, उनसे बात करे का तोसी? अच्छा। हाँ, अपने बाबू को बुलावा पहले। जय राम भैया। जय राम, जय राम। और ठीक है? ठीक है, सब बढ़िया। लड़की के बापू आया है। भैया जय राम। और सब बढ़िया है घरे दुआर? हाँ भैया, सब ठीक ठाक है। वैसे आए हैं, कुछ बताए नहीं। हाँ। का तोहरे लड़का वड़का है? हाँ, दुइ ठी यहाँ लड़की है। हाँ, तो वो नहीं के देखे आए यार भैया। अच्छा। हाँ। तू का मुँह लखता? कुछ लइबे बिछावे? बैठलबे उनका? हमको बता दे, हमको बियाह करा। अरे ससुर, चुप रहा। अरे जैसे आए, उन्होंने कुछ पूछे ना, उन्होंने पानी खाने के पहले डायरेक्ट बियाह की बात करे लागे। अरे यही तो अपनी बुद्धि नहीं है। बाल्टी में पानी लाया सारे, लोटा गिलास ना मिला तो का? लावा भाई। अकिल बुद्धि सीखा कुछ। इतने बियाह में परेशान हो जाई, क्योंकि घूमत है। No, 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 no. महीना में डाल दिया खटिया। बिछाए ना पावत आ खटिया। रख सही से। अब खड़ी कइ दी ससुर। का करी? ले, तू यो नहीं कह सकते हैं। ऐसे खड़ी रहे खटिया, बिछा। आओ, आओ मेहमान बैठे। ससुर बैठ गया। तू हमको बैठे बारे मंगाए है? हमेशा, हमेशा मारत रहत है हमका। तोरे अकिल बुद्धि है, यहाँ रिश्तेदार आए, इनके बरे मंगाए, तोरे बरे। उठ जल्दी, भाग, भाग। जा, फिर भी बोला अकेला। आखिर कहा तही? हाँ। कह दिया लड़कियों को बुलावे, देखा उखा जाए। हाँ, ये लड़का को आए, बतियाते ना तब तक। तो बतावा हो। हाँ, ठीक है, पर जितना जल्दी हो सके उतना जल्दी करवाए दे। हमारा बेटौना बहुत लबलबा बा सरवा, कहा था हमारे जल्दी ये करवावा। भाई, हमहू ना वादा करब, लेकिन भैया, ई बतावा, हाँ। कुछ लेन देन तो ना मांगबे? ना, लेन देन कुछ ना है। हाँ। हाँ। हम भाई अटफटिया फटफटिया कुछ दे वो ना पाऊ। ना है, ओकर जरूरत तो ना, केवल लड़की चाहिए बस। हाँ। मांग उंग ना है, चाहे अभी बस पूछ ला, मैंने उस कह रहे मिले हम तुम्हें। हाँ भाई, बताए दे इनका। वही चीज ये तनी हम सामने से बात करा देते हैं कि जौन होए बाद में कि चाहे न हो, चाहे बता देते ही। और कुछ ई का? ये यार, लड़का ये है, लड़का ये। अच्छा। खटिया बैठ भैया, खटिया। बैठ जा बेटवा। देख ले, इतना संस्कारी है हमारे। तो तू बैठ, ई बड़का है, छोटका है। अच्छा। हाँ। ई तो बहुत चलबीसा लागत बा। पढ़े वढ़े यहाँ हो? आठवाँ फेल है। आठवाँ फेल है। हाँ, ई बार पहले बताए रहे हैं। खेती बाड़ी में जुट गए हैं। खेतिया उतिया करे जानत है? हाँ, आलू उलू बो ले। आलू उलू बो लेत है? हाँ। बोल ले। हम बीए पढ़े, हम बीए पढ़े। तो बहुत लबलबानी है, बीए। बात इनका होती है, तू का बीच में बोल देता है? चला ठीक है, है। तब बरतिया लाओगे दादा। चुप रहो, बात होती है ना। ठीक है। चुप रहा, तो दारू बिना इनका। चला आओ, चली फिर। चला फिर। ठीक है, का है, दिन बार आपे धरा ली है। नहीं, जितना जल्दी हो जाए। पंडित के बुलावा फिर, ये लगते हो जाए। बुला लिया, पंडित का पूछ ली। पंडित के बुलाया नहीं लगते। फोन कर दियो। हाँ, कर, फोन कर। मोबाइल ये हम बुलाए क्यों भैंसी? वहीं छोड़ के चला आया तू। मेहरारू बिना हो जल्दी आना, जा मोबाइल पर सुनावा। फोन कर दे। फोन कर दे, आवत, हाँ? हाँ, कहना आवत। ठीक है। हाँ। बैठो, पंडित के बुलवाए दे। हाँ, आवे दिया। हाँ, जितने जल्दी ये बन जाए, ठीक है रहे अपन। पलागी पंडित। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बोला भी। खुश रहा, खुश रहा। प्रणाम महाराज, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। बैठावा महाराज का। महाराज बैठे। बताओ। वही फोन कर रहे हैं सब। हाँ, वही लड़कियों के सदिया करवावत है। छोटका के? छोटका के नहीं, बड़का के, छोटकवा तो लबलबा है ये बा। तू कहाँ जाने का मार? मार है। नमो का। आराम से रुका रहा। गुरुजी। अमर बहादुर हमारा नाम है। तो विक्रम काहे बोल, देखा था ना महाराज। देखा महाराज, कौनो जल्दी वाला डेट निकाले। परसों के शुभ राशि बैठत है। परसों के? हाँ। तो का कहा था? 5 तारीख का। 5 तारीख का। ठीक है यार, 5 तारीख ठीक है यार। हाँ, जल्दी हो जाए। हाँ, ठीक है, जल्दी हो जाए, हम फुर्सत पाई। साहब हो, तू सब तैयार होइ गया? और का, कब तैयार हो गया? चला, हम तैयार हो गए। बजनिया वाले खा गए। नीक लागत है बेटुआ? हाँ, अरे, एकदम लागत है तोहरे वो होए काम। अरे, समधियाने चलत है कि? जानत है, समधियान के लाग गया। जल्दी करबे। कोई बजनिया वाले बे आयन कि ना? बुला तो रहे ना। हाँ, आवत है, छन्ना लाल बैंड पार्टी का है करी। हाँ, ठीक है, बढ़िया बजावत है। अरे, बजावत हैं बढ़िया। चला, ठीक है। आखिर बैठे रह जाबे। नाही, बरतिया वाले आवत होइए कि? हाँ, तो इनका कह दे, कौनो इंतजाम तो करे। अब हाथी ये शरीर ले बैठा है, कुछ कह ना सकत है। अरे, आप तो घर वाले सब कर तो है। अरे, तो लाए के टाट वाट बिछाए दे है। हाँ, बिछा देते ही। हाँ, दुआरे सुआरे के चारे पूजा के जौन है, तो इंतजाम कर लिया। हाँ, लाए बिछाया उछाया, सब तैयारी करा, चल गए बनवा। जा। चलो, ठीक है, बनने देते हैं। हाँ, जा। सब ले आवा। बिछावा उछावा हुआ। और सब व्यवस्था हो जाए? हाँ, और सब व्यवस्था। मीठा उठा सब बन जाए? सब हो गया है। ठीक है। मीठा मीठा ना खियाओ बुआ भाई, एक मारे पहले बता दे रहे। खाली बस? हाँ, लड़की लड़की विदा कर पाऊ हम बस। ये बता रहे हैं। हाँ, और खाए पिए का प्रोग्राम हुआ स्कूल में के, ये के वो ना, ना। ठीक है, एकदम बढ़िया से, एकदम बढ़िया, जान एकदम चौचक से है। कहाँ बिछाई? वहीं दिए, उठावा। जल्दी जल्दी खोला यार, खोल यार, अबे तालुक ना, पैसा मांगत है, तो ना दे दे। ये ना, ये 50 रुपया दे। हाँ, बीड़ी है। चंदा मंगा मंगा आया है। हमका बिना पानी दे। ज्यादा तेज मत करो। इनको हल बुलाने का हाथ है। बस, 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 बस। और गाना नागिन डांस से लागी। नाचे का है बराती, मौज करेगा है। क्या, क्या? भैया, लागत है बरतिया वाले आए गए हैं। भैया हो, बराती वाले स्कूल से लौट आए? हाँ, लौट आए, चला लिया आया। वो चला लिया आया, वो बिट्टी का तैयार करा, ई लागे विदाई हियाँ से कइ दे, हुआँ खाए पिए आइए यार। हाँ, हुआँ खाए पिए यहाँ, चला हियाँ पहले मिल आवा, बस। हाँ। द्वार पूजा होइ जाए। हाँ। ओम मंगलाय, कुंडलिका छाप रहा लेके लड़की भगाए नमः। चला दुन कहीं गायब हो जाए नमः। अच्छा, तो हम इनके देख रहा करत रहे। अच्छा, अरे, उनका भी हवा है। तो कुछ ज्यादा यार बुलाता है। बैठा रहता है। ठीक है, बहुत साथ बात। अरे, सामने। बस। हाँ, हाँ। अब? ये गाड़ दा। भैया। हाँ। दक्षिणो चढ़ा दे कुछ। बाबू दक्षिणा मांगत। 20 का, 10 रुपये की दे, 10 रुपये ना ले। पैसा ना हो, फोन पे कइ द्या। पेटीएम में तो पैसा ना बा, तब तो कहत ही। उधार ले ले अगली से, ना ये मंत्र वंत्र ना पढ़ब कुछ। दे बाबू निकाल के खोल। ऐसा फंसाएन दुआरे पे, पता नहीं कहाँ के पंडित बुलाए ले। तू ऐसा करा, जा ओकर टिवा तैयार करे होइहैं। हाँ। और लिया के आवा, और विदाई करा, छोड़ा हटावा झंझट। रुका रहा, हम जाके लिया करवत है। तू कहाँ जा रहा? तो यार तू। अरे हमारे बदे लिया खिलाई। बैठ, बैठ। भाग भेज दे। दूसरे के दुआरे यार। जा अब। लड़की भाग भेज दे। आवा। बैठा। बैठा था कन्या का। ओ, कैसी बैठे हुए, के कैसी? No, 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 no. कहाँ मजा आ रहा है? मेरे बगल में बैठ जा। ज्यादा नहीं रहा। भाई, ये सही है एकदम। उठा दे यार। हटा रे, गोड़वा, हम बैठी हैं। तेरे भौजी। आवे दे। भौजी, यहाँ बैठे। ये लखत रहा तू, जाना था दूसरे के दुआरे आए, हमार मूड़ दी है। लड़की से पिताजी को कह दिए दक्षिणा चढ़ाने के लिए। तो नहीं तो वहन जोन कहा था। आओ। नहीं, तो दक्षिणा चढ़ाइए। रुपया लागे? रुपया लागे। यार, फुटकर हो ना, ना। अरे, जौन हो, 10-20 रुपया रखा, ओकरे बाद देखा जाए। का 1 रुपया चढ़वइया रहेगा? अठन्नी ले आ का? नहीं, जौन दे रहे हैं, सीधे। कि बाबुल गाई घर बहना, बस ये तो मांगे हो गया ना। कुछ दिन का ठिकाना है, बन की दुल्हन एक दिन तुझे पिया घर जाना है। बाबुल तेरी बगिया की मैं तो वो कली हूँ रे, छोड़ दी बगिया मुझे, छोड़ दी बगिया मुझे, घर पिया का सजाना है। बेटी घर बाबुल की किसी और की अमानत है, दस्तूर दुनिया का, ये दस्तूर दुनिया का, हम सबको निभाना है। याद तेरी बचपन की हम सबको दादा, सबका लिया क्या हो तो फिर? चला, चला, तू सभी चला, हम आवत ही लेके। हाँ, ठीक। चला। कतौ जोन्हरी वोन्हरी गिर जाए। No, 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 no. चला आवत ही। उठ जा, दुल्हन उठ जा। अरे भौजी गिरा जात है। हम पैदल जाओ, हम भौजी तो लाएंगे। चला तू हमरे साथे चला, इनका दे जाए दो। ना, का छुआ था, बस भौजी ना तो छुआ थी। हाँ जी। भौजी यही बात आता है। चला बैठा। ढकेल दे। हाँ? हाँ? गिर गया बाबू, या ये लड़की है। ओ, ए, पता नहीं, आवाज आवत है, बजाए दे यार। कौन लड़कन बा? छलका तो जवानी वाला।